पानी, जब झगड़ा होकर हमार दिमाग हमरे घरे फैलावा जिन आवल करा ना। जब तू इतना खाता प्रोटीन बनौता ना, तो चुचुक के अड़ुआ खसी भी ना भल होता। घर में एक सामान खाए पिए में उपद्रव मचाए देई हैं। अब यहाँ केहू देखत ना है, चुपचाप खाब। उ ते अकेला खात खात भैंसी मतीन होइ गेल, हमही सरवा दुबराल जात है। बड़ा मस्त है। का करत हवा? कुछ नहीं, बस बैठल रहे से। बैठल है, हाँ? घरे में खर्ची तेल नून ना है, अब फल फ्रूट चापत है। कहाँ फल फ्रूट है रे? या, तब तो हम कहा थे दिन के दिन कैसे थरियाल जात है, गाड़ी पे चर्बी खूब चढ़ाता, काहे? हाँ? ये तू हमार गाड़ मुंह निहरावत है? तो हम नहीं तो के निहराई, गाँव वाला निहराई है? सरवा हाँ? कालस कुल्ला होत हो, कहती कैसन कुल्ला होत हो, इतना पतीले। हाँ, तो ओके बोल, लपेट के खूब मोट के रस्सी बना ला, खींच के निकाला ओके, उधर पतीला होता था। जब वो सही तुर्री मार के निकाला था। कथा, हाँ? चापत है, गाड़ दे, ही, ही, कथा। हम देखो तो कैसे रोगाए रहे, तो चमड़ी मांस खूब चढ़ा था, गुद्दा। ये कहाँ से आयल है? तोरे पैसा ना है राशन भरा बदे। आ? हमार हाथ गोड़ देख, कितना हम दुबरा गल हई। हमार देखा। तू तो भैंसी मतिन मोटात हई। हाँ, तोहर बस कुछ सुना जी ना, कुछ निकल जाई, समझ जाया। हम तोसे ना इतना उखड़ के बोली, त हमसे मत बोलल कर। तो खाए के बोलबा कहाँ से उखड़ के? नहीं, हम ना खाब, हम ना खाब, हमें ना चर्बी चढ़ावे के है, हमें ना पहलवान होए के है। दिन के दिन पिलवान तो ही होवा। हाँ? चारा महीना में उठाए के बैठा जाबा, चारा महीना में। खा गाड़ी से मुँह तक ले। हमें ना पता। तब उहे करनवा, आ चली, उठा, बैठा, ढकलवाए लेकर से ना पसल जाबा। बाहरे खटिया एक ऐसे ही हुमचत हुमचत तोड़ देही। हाँ। अब का सोचत ही कि ये तख्तो तोड़ देही? हम ही तो तोरे रहे। तू तो एकदम तुरंत तोरी आ, तुरंत कुछ देखाता ना, तुरंत लाल पियर लौकत है। ले ले है पपीता, गाजर और कहाँ चुकंदर। दिन के दिन खून बढ़ावत है। हाँ? खा, जैसे खाबा वैसे ना निकल, प्रेशर बढ़े तू कहला का? का खाई, जब तू खाए देबी तब ना खाब। अब तक का करत रहला? ये तो खियावत है हमके। हाँ। जितना हमरे पेटे में गल ना होई, उससे ज्यादा तू निकाल देबी। भगवान इन खाए आ तुरंत एकदम जैसे कंप्रेसरवा से पनिया भक्क से फेंकाला ना, वैसे निकला इनके गाड़ी कहीं। कौनो गाँव पुर वाले ना हन का यार, ये पगली मेहरारू के समझौते न, अपने आदमी कितना देख के जरत बा। नहीं, तोहे जुड़ाब। कहा तब हम बोला जी गुड्डू के देखा कैसन भलो ओकर चक्कर आवत है, और ओकर मेहर खाई के पहलवान भइल है। और तू डेढ़ साल के तो कि चिपरी पाथर है एकदम चौचक। हैं? लछ तो खा। हम ना खाब, तू खा और दिन भर हगा यहीं। जब ना खाइबू तो खाए द कायदे से। मुंह से निकाल दिखा तो है। ई का मुंह से निकाल दिया तोरे? हैं? हम रहे ना कच्चा गेहूं खाते भूज भूज के। कच्चा गेहूं? हाँ। हाँ, तो जांगर तो हाव नहीं कि चक्की पे बनाए के दे देई, पिसा के आवे। घरवा में का हा? का हा? का हा घरवा में? अच्छा, तू माटी खाए के जियत है? हाँ, हम माटिया खा के जियत। चापा, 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 ऐसे ही चापा, ऐसे ही निकली, चापा तू। तोरा धुआं फूटल है। अब उ स्वाद ना रही है। बैठा भैया। अरे तो लोगन झगड़ा करल करा कि आपस में सलट जाल करा, पूरा गांव हाथ देले सुनात, हम खेते ले भाग के आवत हई। समझा मर्दे, खाए पिए में उपद्रव करे बा ई मेहरारू। ए भैया, सुना पहिले। अब हमार बात सुना, तोहरे धियनवा अभी पड़ल, तोहर आँख फूटत रहल ना। अब तू हमार बात सुना। हाँ। हमारे घर में गेहूं, चावल, हल्दी, मरचा ना है, ठीक? हमार आदमी पपीता चापत है, चुकंदर, गाजर, फल फ्रूट एकदम रेत रेत के चापत है। हैं? सबसे ज्यादा प्रोटीन कौनो चीज में है ना, अरे तो तोहार फुकरा से प्रोटीन देवावे आल है यार। ये बहुत अच्छी बात कही। खाब, हमारे तो प्रोटीनिया आवे के चाही। तोहू वह खा। हाँ, तो जब मिली तब ना खाब। देखिए गई हो का करता। तो का खाब? का खाब बाबा जी का? मर्दे ऐसे का कत तो हम आधा गल गए, देखा तो शरीर रह गए, खा खा के अपना मोटात बा, कहत बा हमके। हाँ, तबे मेहरारू ने 1 किलो के दूध दूध तोरे भल है, जब तू दुबरात है खा के, दुबरात है खा के तू ना मिला ले, अपन मिला ले, गुड्डू के मिला ले। इतने खाता तो हो ना, जब तेरा भौजी में विटामिन है ना, तो तोहो विटामिन के नहीं रहता। अरे मैं तो पगली। चुस्के अमहर कइले तो कोनो समझावे आल है। ई माई बाऊ के राज में खाए पी के पहलवान जैसन बनल रहे। माई बाऊ के राज में खाए के पहलवान ना का बताई मर्दवा, उहे हाल त सबकरे घर मा के बा। तू बतिया, सारे तोर बतिया माने का देना। का माने? बतियावा जिन करा हमारे, जब झगड़ा हो के हमार दिमाग हमरे घरे बतियावा जिन आवल करा ना। जब तू इतना खाता प्रोटीन बनौता ना, तो चुचुक के अड़ुआ खसी ना भल होता। अरे भाड़ में गल तू और तोर झगड़ा, भाग। हाँ। अरे बैठ, बैठ। अब तू बतावा, कितना तोरा प्रोटीन की कमी है वो? सुना पहले। सुनावा। वो जो कमी हो कि ना कमी हो, सबसे बड़ा कमी तोरे अंदर हो। अच्छा, अब तू हमार कमी गिनावा। हमार कमी अभी आज तक हमार माई बाबू ना गिना, पर तू हमार कमी गिनावा। अगर तोरा मती रहिए मेहरारू ना, तो दुआरे एक कुकुर न मूते आई। भगवान न करे हमरा दुआरे कुकुर मूते। काहे मूती कुकुर? दूसरे घरे का एक लड़का आल रहल, तू ओके दुई टिपिन मार देहू, तो केउ दुआरे आई मूते? तो उ का कर गवा रहल? आल हुआ भौजी, विटामिन होई, प्रोटीन होई। सबके घर में तू तू मैं मैं होला, तो तीसरका आदमी जाके समझावाला। तो सब कहला प्रोटीन पिया, ई प्रोटीन का होला हो? हाँ? ना तू सब चर्बी निकाले फुकौनो ना सनी, हाँ? बौरा ला खा के हड़िया की नहीं, पपीता खाथन, अब खिया। आज हम ही खा, हम ही मोटा।